ये झिनकुआ का मखनवा होई गए। का गोहार लगावत हो भला बे, जीव कचाहिन कइ दिए हो, हाँ? नाहीं तो सुख से बनावे नाहीं पाइत हम तोहरे नाते, भुखाई गयो तू। अरे ई का हो, अभी सकठिया दूर है, तू आजे कुल बनाए डारिउ। तो मने का करी हो, वही दिन भूखी रहब, केतना जांगर हमरे होई जाई। एक तो निराजल भूखी रहबे, दूसरे तहार खाना बनाइब, और तीसरे चली एका ढूढ़ी लड्डू कुल बान्ही, गंजी उसनी, ओकरे बाद फिर पूजा पाठ का टिटी में काव काव कइ लियब। पहिलवे बान्ह लिया के चाही, नीक रहत है, जान्यो। पूजा करे भरे के थोरे के निकार दिए है तिल, और वही तिल के पानी से बार धोए लियब, और चार पिड़िया बनाई के पूजा कइ लियब। कच्चा तिल के भेली में सौनी के अपने लोग के हुअत है पूजा। और आजे बान्हे रहब तो वही दिन कमजोरी नाई परी, जान्यो। बड़ी ही मेहनत परी जाई वही दिन, जो वही दिन भूखी रहो वही दिन बान्हो। हर साल ऐसे मरत रहेन, ऐसो हमरे दिमाग में आए कि लाओ पहिले में बान्ही बान्ही डब्बा में भर के धई दी। हमरे अम्मा ऐस नाई करत रही। हमरे अम्मा का करत रही, जौने दिन भूखी रहे वही दिन तिल का लड्डू बान्हत रही और गंजी वंजी वही दिन उसिन जात रहा। कहो भला भे तुहा हम बउरही देखात है, गंजिया का करे आजे उसिनब? गंजिया ऐसे धरे रहन, देखत रहन कि नीक है, दगान ओगान तो नाई है। गंजिया थोड़ो आजे उसिन दियब, गंजिया वही दिन उसिनब, जान्यो। खाली तिला बान्ह लिहन है, रामदनवा बान्ह लिहन है, भुजवा बान्ह लिहन है और सफेदका तिला बान्ह लिहन है। हैं, एतना मनई मांगे आवत है कि मर जाए के परत है दियत दियत सबका। कवन जरूरी रहा हम्मे एतना कुल बान्हे का? तोहरे के दुई परानी रहन, खाई ली तो अत्ते होइत। अब मरी मरी एतना कुल बान्हे है ई झिनकुआ के बप्पा। और देखा एतना मनई मांगे अइहैं, एतना मनई मांगे अइहैं भिखमंगा वंगा कि कुल आधा होई जाई दियत दियत, है नाई तो। अरे तो ना दियो, क्या कहत है, जबरदस्ती तहार पल्लवा खोल के लिए जइहैं सब? अरे जे भिखिया उखिया मांगत हवन ना, नहीं तो बहाना मार दी कि मूड़ पिरात रहा, कपारी धई लिहे रहा बाबू, नाई बान्ही पाए रहन, कैसो भूखी पियासी रह गए रहन बस। लेकिन जौन गौवा गढ़िया खाई, जौन बैनवा लै लै दीहैं थरिया में कि जा दैया अपने लड़कन से भेज दीहैं, चार ठू वही पर तिल का लड्डू धई दीहैं और दुई ठू गंजी, और यहाँ से हम मरी मरी चार पाँच आइटम का बान्ही थे, और कुल आइटम सबके किहाँ दियक परत है तीन तीन चार चार ठू। कुल मिलाई का हमार 10-12 ठू होई जात है सबके थरिया में, और सब दुई ठू चार ठू दई का अत्ते हुआ था थोर परिवार हमरे जानी का, हमार बड़ा घाटा रहत है। और ई का भदलवा में बनत हो, भदलवा में का उसिनत हियो? सुनो, हम तिल का लड्डू वड्डू बान्ही भय बाटी और हम बनाई दिहन है खिचड़ी, काहे से कि खंभा गिराई के बैठा है सुखे, गन्ना लइके जात रहे कांटा पर लादी के और खंभा गिराई दिहन हवै और लाइट नाई बन पाए, तो हम लालटेने के अजुअरे कैसो कैसो कुल बान्हन है, हम ही जानी था, हमार हाथ दर्द होए लाग, पिराए लाग, जानो कि नाई। और हम बनाई दिया है वह लालटेने के तरे, देख लो बटुली में धरा है खिचड़ी, और वह खिचड़ी खाई लियो और आलू उसिनी था, बस चोखा लगाई दियो, खिचड़ी और चोखा खाई लो कल्ले से, जानो। और हमें ना परेशान वरेशान किहो, जौन बनाई दिहन तौन खाई लिहो चुप मारी के। अरे अबही कलिया खिचड़ी बनाए रही, आज फिर तू खिचड़ी बनाई दी, रोज खिचड़िए बनैबू? खिचड़ी उचड़ी कौन खाना हुआ, जैसे खा तैसे पिछवे फिर भूख लाग जात है। काहे खिचड़ी अनाज नाई हो, गुहार लगावत बाटे, अब सब कही कि इनके रोज खिचड़िए बनत है। हम जानी था तुहे खिचड़ी बहुत पसंद है ना, तो तू आज बहाना पाई गयो, अभी कलिया खा के तहार पेट नाई भरा, आज फिर बनाए डारियो। अब बहाना करबू कि हम तिल बान्हन, लड्डू बान्हन, भूजा बान्हन, रामदाना बान्हन, दकाव बान्हन, फलनवा बान्हन, धमकनवा बान्हन, तो खिचड़ी बनाए दिए हू बहाना से कि तू जानत हो कि हम खिचड़ी बनाए दी था, तो हम खाए के बदा नाई हो, झिनको बप्पा करकच करत है, तो तू आज बढ़िया दाव दिया के बनायु कि मने बोलिहैं, हइये ना इतना मेहनत करे है, बड़ी होशियार ही तू। अरे नाई जनते हो, एसो हम बान्हे हई ना, देखे चाहे ललका दखिनहा, उनका जेठानी, सभई देखी देखा अगले साल पहिले में बान्हे लगिहैं। उनहू लोग पहिले में बान्ही बान्ही डब्बा में भर के धई दिहैं, और जहिया भूखी रहिहैं, तहिया उतना मेहनत परबे नाई करी, पूजा करे भरे बान्ह लिहैं। अरे हमार नकल करिहैं चाहे देखियो। हे रुक जाओ, हमरे अम्मा के फोन आवत है। हेलो, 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 हाँ अम्मा, बोल अम्मा। हेलो, लागत है कट गए। Hello, hello. हाँ बहिनी, नाई कटा है, बोलो, बोलो बहिनी। अरे तो हथवा में लिहे लिहे फोनवा लगाए ही, कनवा के लगा लगौती तब न तहार अम्मा सुनती। हलियाव हलियाव कहि के हथवा में लिहे गोड़े धई के बतुआई लेत ही, तो कैसे सुनबू? जब कनवा के लगा लगैबू तब न आवाजिया सुनबू। तो का करी, आधा दिमकवा तो तू खराब करे रहा लो, जैसे बनावे कुछ बैठो तैसे तू भुखाई जालो। चला आयो खाए। किए हुआ बहिनी, के का बोलत हियो? अरे कुछ नहीं अम्मा, ये तहार दमदू हुए, जैसे कुछ करो तैसे पीछे में भुखा नहीं है। अब गोड़वा पर धरे धरे फोनवा बोल दियन तो उहे कहा था कनवा के लगा नाई लगाओ, गोड़वा धरे धरे हाले हाले करे लागियो। बहुत नकल उतारा नहीं है, अपना पढ़े लिखे है ना। आ झगड़ा ना करो बहिनी। हम नाई झगड़ा करी अम्मा, ये नहीं कराना। अच्छा छोड़ो ई कुल बात, खाना वाना बनी गा बहिनी? हाँ अम्मा, बनी गए। हाँ, बताई दियो अपने अम्मा से कि खिचड़ी उरिया है, खिचड़ी उरिया है का आजो धई दिहन। का कहा था बहिनी भैया? आ उनका आदत है अम्मा पिकिर पिकिर कराए का। वहाँ होई गए अम्मा खनवा, बप्पा खाए? हाँ बहिनी, कब्बे नाई तहार बप्पा खाइन, यह खाना वाना होई गए, यह तिल उल धोई के डारे है, आज छत पर झुरात है। देखियो, तोहरे अम्मा के यहाँ सब खाना वाना खाई भए, और तू तिल आजे बांध के धई दियो, तोहरे यहाँ तिल झुराई गए। हाँ बहिनी, भैया कुछ बोलत है बगलिया फिरू। अम्मा, उनका बात ना सुनो, बतुआए को तो हमसे बतुआओ, का उनका बतिया तू अटियरे रहत हू कनवा? उनका बात ना सुनो, उनके बात में कौनो रस नाई रहत। अच्छा, तू धोयू बहिनी तिला उला कि नाई? अम्मा, हम धोएन वोएन, आज बान्ही वान्ही भयन। या बहिनी, आजै बान्ही डारियो? हाँ अम्मा, नाई जनते, यह मारा बान्ही डारेन कि वही दिना बड़े काम पड़ जात है। और पहिले में बान्ही वान्ही के डब्बा महिया धई दे, बड़े नीक रहत है अम्मा। वही दिना बस अब काव करे के रही, बार धोई लेबे, बस संझा के चार ठो गंजी उसिन डारब, ओकरे बाद तिल के पिड़िया बान्ही लेब, चार ठो पूजा कई लेबे, छुट्टी। हे बहिनी, अगले साल हमहू ऐसा करबे, नीक रहत है, पहिले में बान्ही के धई दियो। अच्छा, फोनवा धई दो, बाद में बतुआई लिहो अब्बे। खिचड़ी अस चीज बनाए बाटियो, गरमे खाओ तब्बे नीक लागत है, जानियो, देर में देर करे हियो। हेलो, हेलो, बहिनी बोलो, कटि ग लागत है। आ नाही अम्मा, काटा वाटा ना है, तोहरे एक जने जौन दमाद है, उनके बात सुनत रहन, एस भुखान है, नाई रह जात हमन के। जब अम्मा तहार फोन आई तो ये कान खास फाटी परा मैं, और पूरी बात नाई बतुआई दिया पाए कि तो भूख लग जाई, कि तो चलो कपड़वा छांटी दियो हमार, कि तो ये झिनकुआ कम्मा हे आओ, कुछ ना कुछ इनका काम जरूर लाग जाता है। हे हमार बहिनी, भैया के दियो खाए, तुहू खाओ, नाई दुबराई जाबू हमार बच्चा तू। हाँ, तोहरे एक जने अम्मा दमाद है, वो दिन भर हम मोटकी मोटकी करा ले, तुहे चिंता रहत है, दुबराई जाबू। आ नाही बहिनी, झगड़ा उगड़ा ना करो बच्चा, झगड़ा उगड़ा ना करो, खाई लियो, खाई लियो दोनों जने, हम रखत हई, दूसरे घरी बतुआब ना बहिनी। अच्छा अम्मा नमस्ते, रख, दूसरे घरी बतुआए। अम्मा नमस्ते। खुश रहा हमार सुग्गा, खाई लिहो। हाँ अम्मा, लगाए जरूर। हाँ हाँ बहिनी, लगाइब, लगाइब जरूर। तू जा परसो खा तोहरे लो, बड़ा देर होई गा, कब खाबू? जा बच्चा। जब एक दाई नमस्ते कई लिहो, तब्बो बात नाई बरात है। हाँ अम्मा लगाए, अम्मा लगाए, अम्मा। जाओ नैहर में रहो तब तोहरे अम्मा के बड़ा चिंता रहत है, दुबराई जाबू बच्चा, अभी कम मोट हो तू। अच्छा, एक तो हमार अम्मा जल्दी फोन नाई करती, और जब कब्बो कई दिया ना तो तू जरी मरत हो सुनी के। हम्मे तो वैसे चिंता मारे डारत बा कि इतना मर मर मेहनत से बान्हेन और दई दियो सबका आधा होई जाई। अका नास, जे खाई तेकरे पेट झरी पकड़ ली तहार, करकच कई के सबके किहाँ परसाद देबू तू। देखा तो भैया लोग, साल भर में एक दाई आवत है, लेकिन नियत नाई सही है, नियत नाई इनका सही है। ढूढ़ी लड्डू बांधे ही टोला मोहल्ला का परसाद दी है तो खलत है। हाँ, का कहा था उनके लोग से, उन्हू लोग के घरे उहे हाल हुई, उन्हू लोग के घरे मेहरारू का चान हुई है। जाई थे बाबू सुखू के लइके अब गढ़ा में मारब मछरी, और वही सुखुआ के यहाँ मछरी तरब भूजब, बढ़िया खाए कइबे, और भाड़ में जाए इनके खिचड़ी। हे, हे, मछरी वछरी ना खा, दुई चार रोज और त्योहार है जाने, और मछरी उछरी खा के नहीं आओ के त्योहार है। अरे तो भूखी रहबू तू कि हम?